शेर नहीं, मैं चीता हूँ, 75 वाला पीता हूँ और राजा का जिंदगी जीता हूँ, राजा का। केउ है हमरे मुकाबले आज के डेट में? पूरे जवार में जे हो ते आ जाओ हमसे मुकाबला करे खातिर। मने भाई कलिया पाड़े के नलिया म परा मुँहा रगड़त रहो, पूरे गउँवा भरिया कुकुरवे तोहार मुँहा चाट चाट वही लघुशंका करत रहे, दिना भर किहिन है, तोहार के मुकाबला कर पाई भइया? पूरे गोंडा जिलवा म तोहार मुकाबला करे वाला केउ नाई मिली। हाँ, मने नंगा और लुच्चा के मुकाबला परमात्मा नाई कर पइहैं, तुम मनई के बात कही बतुआत हो। पेलई काका और चिरौंजी लाल दोनों जने के बताई जाइत है, ऐसा कौनो बात नहीं बोलने का कि हमारा नशा उतर जाए। अगर दोबारा से 75 हमें खर्च करे के पड़ा, तो अब्बे बवाल काट देब, जौन नाई तवन कह डारब। केउ साथी ना होई तोरे दोनों जने का, जान लियो। सात पुश्त का गरियाई, एक दो नाई। ना, ना, बेचू, गरियाओ वरियाओ ना, तुमसे खाली एक्कै बात कहा चाहत हन हम कि मने 50 बीघा खेत पी गयो, घर पी गयो, इतना बड़ा बाप तोहरे बनवा के देहे रहे, जेवर जेवरात धरी धरोहर जौन रहा उहौ पी गयो। अब छपरा कुरिया में आइ गए हो, लड़के बच्चे बिना कपड़ा लत्ता के ठंडी में घूमत हैं, मेहरारू के ऊ दुर्दशा है। अब तो थम जाओ कि मने खत्म होई के मनबो हो। मैं किंग हूँ, I am king। फर्जी बात नहीं बोलने का हियाँ, इतना बताई दे रहा हूँ। अपना खेत बेच कर पिया हूँ, हमरे बाप जौन दई के गए रहे। अपना घर बेचा हूँ, अपने बाप का जागीर बेचा हूँ, तुम्हारे बाप का कुछ नहीं बेचा हूँ, और ना तुम्हारे बाप का हमको चाहिए हैगा। साफ सुथरा समझाइ देते, हमरे नशे का ऐसी तैसी नहीं करने का। ना अब्बे ऐसा ऐसा गारी दियब ना कि कनवा के अंदरवा जाए बाहर है, कुल भस्म हो जाए यहीं। भाग जाओ तोरे सब। ए बेचू, अब बांध के ऊ मार मारब कि बस सारा नशा तोहार उतर जाई 1 मिनट के अंदर। हमरे शौक नाय लागे ससुर तोहे समझावे के, भिखमंगा भिखारी सारे। तोहरे मेहरारू के बड़ी दुर्गति है। गांव भरे के मनइन से मांग मांग के कौनो मेर बेचारी ऊ जिंदगी जी रही है। ओकरे कहे से हमें लोग आयन है। और अगर उल्टा जबान एक्को बोले तो जबान खींच के हाथ में दे देब। आजु ही तोहार दारू छोड़ाए तब मानब हम। वकर ससुरी के इतनी बड़ी हिम्मत कि हमारे दारू का कंप्लेंट किया है। चला जाओ घरे, 22 लाठी मारूंगा गन के, 21 नहीं होगा, मार के देहिया पर भत्ता कर दूंगा उसका मैं अब। यही से कहे ना काका का हरामी का ना समझाओ बुझाओ, नहीं तो एक्को बात ही मानी नहीं, कुल हमरे ऊपर आइ गिरी, लेकिन तोरे सब मानो नहीं काका। चल फिर बच्चा, तू बिल्कुल टेंशन न लियो। अबहीं तक तो हम ना इनके ऊपर ध्यान दिहन ना, लेकिन आज कहे जैसे जो तोहरे हाथ लगाए दिहन तो इनका दोनों हाथ काट लिया। हम होई पेलई प्रसाद बेचू का जाने रहो। कौनो जबरदस्ती है का? हमारी मेहरारू है, हमारा जमीन है, हमारा शरीर है, हमारी मर्जी है। हम रोज पीऊंगा, सुबह शाम दोपहर तीनों जून पीऊंगा। तोरे लोग कुछ नाई कर सकते, कुछ करबो तो थाने जाब, पुलिस बुलाए के लइके आइब। हे पेलई काका, ई सार मानी नाई नशा म बाय, पहले का मार के का सारे के नशवा उतार दे, तब ही समझी, वस नाई समझी। और जो मारे रहब नीक के, ओकरे बाद ही थनवा जाई, तो कुछ मर मामला बनी, ओका देखत तेका जियरा क संतोष रही कि मारे बाटे ने का मतलब भरे के। तो बगलिया। ना, ना, चिरौंजी, अबहीं मारो पीटो ना, या ना वार्निंग देकर छोड़ दियो। अगली बार मिली है, तब इनका इज्जत उतारब नीक के। बेचू, एक बात तुम्हें बताए देत बा, आज के बाद अगर तुम्हें दारू पिए देख लिहन या ठेका के आसपास मिल गयो, तो तुम्हें गंजा कह के ऊ मार मारब कि दिया तोहार न संभरी जिंदगी भर, एका बताए देत है। काका, मैं गम को भुलाने के लिए पीता हूँ। हमको बहुत ज्यादा गम है, अंदर से तकलीफ भरा है, उसी तकलीफ को भुला जाने के लिए मैं दारू पी लेता हूँ। यही लिए हमरे साथ कौनो जास्ती न करो, दारू न पियब तो मर जाब काका हम। अब बेचू यस है कि दरुइया पी के जब मरबो, तो तुही अकेल नाई मरबो, तोहार लड़के बच्चे मेहरारू सब सथवे मर जइहें तोरे, तो उन्हें जिए लायक कुछ छोड़बे न करबो। तब ऐसे अच्छा है तू मरिन जाओ, जिए तोरे कौनो लाभ है वह नाई भैया। बेचू भैया, यस है, मनई से बढ़ के दारू नाई है। 2-4 दिन, 10 दिन कोशिश करबो तो छूट जाई, और जब छूट जाई तो तोहार परिवार संभर जाई धीरे धीरे कई कई। बहुत ज्यादा कुछ नुकसान नाई भय है वहीं तोहार। अरे दिया दशा तोहार बरकरार है, लड़के हैं छोटवार छोटवार सुन्नर सुन्नर दुई ठो, वनके सबके मुँह ताको, एका कुल छोड़ दियो, आपन घर परिवार चेतो भैया। काका, आज हम हाथ में दारू लेके कसम खाई थे कि अब नाई पियब का, आज पी लिया जो खाली, आज के बाद हाथ नाई लगाई, चाहे जवन कुछ हो जाए, मारब पीटब ना, जाए दियो हमें। हाथ में दारू लेके कसम तो जरूर खात बाटे, लेकिन जहिया मिल गयो दोबारा दी दारू हाथ में लेहे, तो या वह हाथ तोहार तूरब बेचू का बताए देत है, जाओ। जैसे चिरौंजी बाबू पियही वाली तो चीज हुआ, दुनिया पिए थे, ऐसे हमहू पीत है। तोहरे सब एकदम पिछवे पड़ गए हो हमरे, पता नाई काहे कहिया। आखिर कौनो यस चीज तो हुए ना कि पिए पाप लाग जात है का। ना बेचू, तू समझत नाई हो बात का। जब तक मनई दारू पियत है, तब तक चलाऊ है। जब दारू मनई का पिए लागत है, तब नाई चलाऊ है भैया। तब वो मनई के घर, लड़के बच्चे, जमीन जायदाद, धन प्रॉपर्टी सब पी जाती है। तू वही हाल में आइ गए हो। अब तू दारू का नाई पियत हो, दारू तुहें पियत बाय। तब ओका बंद करो भैया, बंद कर दो। हमें तुमसे कौनो एतराज आपत्ति नहीं, हम तोहरे काहे पीछे पड़ब? तो कौनो मैं छोकरी हुआ? दारू छोड़ दियो, अपन परिवार लड़का चेतो, हमें तुमसे कौनो कष्ट नाई है। ठीक बा काका, जब तोरे सब कसम खाए ले एकदम छोड़ावे के, तो हम कोशिश करी थे, अब दारू का नाई छुअब, चाहे जौन हो जाए।